कहो समधी जी, तू पहिलेन रंग देखाव शुरू कइ दिहा। बियाहवा अबे नाय भा तय तब्बो। एक बात बतावा कि तू कैसे ई कहि दिहा कि बारात का नाश्ता ना करइबे? मने काहे जीव जारे वाली बात करत हौ, हैं? तोहसे के कहि दीस कि हम बारात का नाश्ता ना करइबे? धीर धरा, धीर धरा, दूनो जने समधी बनाए वाला हा। यस गर्मी गरमा ना, चला दुआरे चाह पानी करा, तनी आराम से बैठ के बात करा। और जब ये कहे ना, तू सुन कैसे लेहा, अपने मन से काहे दूनो जने भिड़ा जाता? पहिले ई कन्फर्म करा कि बात आई कहाँ से। अफवाह नाय उड़ी है काका, ये बिचौलिया से कहें कि हम नाश्ता ना करइबे बारात का। एक बात बतावा, दाना दहेजा तो हम पाए जाबे, बराती बेचारे का पइहें? जौने दुआरे प हमरे बारात के स्वागत न होए, वह दुआरे बारात लइके गए, हमें का फायदा है? तुहिन बतावा काका। बिचौलिया सार हमका 4 दिन से मिलबे न भा, हम कम्मा कहि देहेन। दूनो जने डायरेक्ट बात काहे नाय करत्या? आज के जमाने मा, मोबाइल के जमाने मा, एक एक बात मनई जब चाहे आधी रात का कहि दे। अब यहू जमाने मा तू सब बीच बिचौलिया वाला मामिला राखा थ्या। बिचौलिया उतनी देर राखा, जब तक लड़की देखा देखी हुए खोए। वह तुहका तोहार लड़की दिखाई दे और वह तोहका लड़का बताई दे, बस अतना जाना। एकरे बाद दाना दहेजा, लेना देना, खाना पीना, छोड़ाओ बंधाओ, ई सब अपना डायरेक्ट बात करा जात है। तोहरे सबखन नाय होए चाही। अब बिचौलिया लड़ाई तो देहें, समधी जी भागत चला आवत हाँ, 4 दिन बराते के रहि गा है, तब आज तोहरे तय होत है नाश्ता का दियब्या, खवउब्या का। इनका हम नंबरो पठाए रहेन बिचौलिया खाथे लिख के कि हमार मोबाइल नंबर लइ लें और वही पर बात करें हमसे डायरेक्ट। हम वैसे न अपने घर के बात केहू से ना कहा चाहित, ई तो बेटवा के बियाह है। वैसे बतावा का विचार है, नाश्तवा में का करइबे है? नाश्ता पानी के फिकिर ना करा, एतना गरीब ना जानो। जवन नाश्ता ट्रेंड करत होए, जवन तुम बड़े बड़े के बियाहे में खात होबे ना, ऊ नाश्ता हलवाई का कहि के बनवइबे, ओके इंतजाम करत ही। ना काका, यह गवाही यहाँ इतनी देर से यह बतलात ही कि सुबेरे काव बनवाई, संझा काव बनवाई नाश्ता में, खाना तो हलवाई का फिक्स कर चुका ही। इतना कमजोर ना समझो समधी जी। चलो भैया, घर का दुआरे हियाँ बहरे खड़ा होइके घास उखारत रहेन हम सब, हियाँ नाय बातचीत कीन जात। चलो दुआरे चाह पानी का पियो, 4 दिन बाद रिश्तेदार होइ जइहो हमार। नाय, आज हम्मे नाय फुर्सत ही दुआरे जाए के। हम तो घर से चलेन, जात रहेन बाजार का, सोनारे से मिले के रहा, तो हम कहेन देखी अगर मिल जा तो बात कन्फर्म किहे चली। हमरे सुने में आवत है कि वे नाश्ता ना करइहें, काहे से दहेज ज्यादा मांग लेहे है, बारात के स्वागत ना होए। काव दहेज ज्यादा मांग लेहे ही? आज के जमाने में 2-4 लाख रुपया के कौनो वैल्यू नाई ना, गाड़ी के कौनो वैल्यू नाई ना, इतना तो नॉर्मल है। हमार लड़का तो वैसे सफाई कर्मचारी है, सरकारी नौकरी वाला। काव काव बिटीवा के हमरे देत हा चढ़ाव मा? तोहार बिटीवा अब हमार बनी पतोह, जेतना हम ओका साजब बाजब हमरे नाव होए क है, ओके चिंता फिकिर छोड़ देव कि हम काव लाइब, तोहसे कम न लाउब, जेतना तू देत हा ना, ओसे ज्यादा के लाउब। एक सरकारी नौकरी वाले के मेहरारू आयु। अपना बतावा, कौन गाड़ी दियत हा? गड़िया में वह हपाचे अपने हियाँ तय भा रहा, तो भैया कहे रहा, वह हपाचे ले जात रहेन, वह इतना काका का आज बुलाए रहेन कि चला गड़िया ले आवा जाए। यह तय कीन जात रहा कि बिटिवा के नाम कराए दीन जाए। और हम तो ई कहत रहेन कि अगर लड़िकवा का पठाई दे तो अपने मन के लइ लिए। लड़िका हमार जौने गाड़ी पर हाथ धरे, वह गाड़ी ले, वह कलर के ले, तो यह लिए लड़िका का हमरे लइ जा। दूसर बात यह, गाड़ी अपने बिटिया के नामे काहे लेब्या? गाड़ी हमरे बेटवा के नामे ल्या। ना त काल का कहूँ गाड़ी से कौनो दिक्कत भय, त हुआँ तोहार बिटिया बोलाई जाए कि हमार बेटवा मैटर सॉल्व करे। जैसन कहा वैसन कइ लेब, हम्मे कौनो परेशानी नाय न। हम्मे देक है तो 2000, 4000 हमरे लिए मैटर ना करत, 2000, 4000 बढ़ के कि 2-4 हजार घट के, जवन भैया पसंद करिहें तवन लइ देब। कहि दे आधार कार्ड वार्ड, फोटो वोटो लइके आइ जइहें। और अब्बे हम फोन नंबर हेरि ली, कहूँ धइ देहे ही, ना पावत ही या दुबारा दइ जा, अब्बे हम फोन करब। और रही सही बात हमार तोहार, तो डायरेक्ट हमहू तुहू बात करी, ज्यादा अच्छा है। बिचौलिया के कहे मा मामिला बिगड़ जात है। वैसे महाराज, कवन कवन गाड़ी लइके आवे बरतिया मा? गाड़ी चार छाटो वैन और जीप बुक कराए लेहे ही, एक ठू दुल्हा के मारुति बुक कराए लेहे ही। वैन? अबहीं तो कहत रहे सरकारी नौकरी वाले के आए मामिला, और वैन से आए बारात, स्कॉर्पियो ले आया, सारी एक्के रंग का, जौना रिकॉर्डिंग में बहुत सुंदर आवे। स्कॉर्पियो तो नाहीं मिलत है। का बौराने यार, केतनी स्कॉर्पियो चाही? चला हम बुक कराई। अरे तो किरौनो ज्यादा ले ना स्कॉर्पियो तो। फिर वह वाली बात कह दिया, अब का होइगा सरकारी नौकरी के? एक बात सुना, हमार बाप दादा ट्रैक्टर से बराते आए रहे और हम वैन से लावत ही, इतना कम है का? भाई ट्रैक्टर से ना आया। और हाँ सुना, हम जवन कहे रहन नाश्ता कम करइबे या नीक नाश्ता न करइबे, तो बिचौलिया हमसे ई कहे रहे कि हम 100 बराती मांगे रहन, तो कहत रहे कि उनके 140 तक होइ जइहें। जब 140 होइ जइहें, तब हम कहे रहन कि भाई, फिर खाना पानी, नाश्ता पानी में कम किस्ती करे के परे। और अतना गरीब ना है कि हमरे दुआरे पर बरात आवे तो हम ओका खवाई पियाई ना। लेकिन कौनो बात ना है ना, हम अब 140 के इंतजाम में बाज गए ही। 140 कहाँ से होत हाँ? हमरे तो आपन गिनती के कुल 70 मनई हुआत हाँ। हाँ, 30-40 ठो होइ जइहें भैया के हित्र मित्र, उनके स्टाफ के मनई, तो 100 तक होइ जाए, 110 तक। अगर 110 तुहें ना मंजूर है, तो कौनो बात ही ना ना, हम जौन सग सग ही ना आइबे, बहरे वालन का तो लमैन के परे जेकरे बराते गाय ही। अरे नाही यार, अस बात ना करो। तू 150 आओ, हम सब खवावे पियावे में ना पिछड़ब। 10 प्लेट खाना और सही। चिंता ना करो समधी जी, ना रिसियाओ। जाओ घर का चाय पानी करो और भैया का भेज देओ, आज गाड़ी के एजेंसी पे चलत ही हम। अच्छा ठीक है, हम जात ही। तो दुअरवा तक ना चली हो? ना है ना, दुआरे तक ना चलबे। अब घर बियाहे गवने घर तोहरा वा, हमरा वा, चार ठू काम हमरे हियाँ, मेहररुअन का है। अब दुआरे मुहारे भाई बैठब ठीक ना, इन 4 दिन बाद अइबे करबे। सब ठीक है, फोन नंबर पर फोन किहा है। काव सिख्या, कभौ भी बिचौलिया का आपन ना समझो। देखो, तोहरे ओर से बियाह तय करावत रहे, लेकिन पलटा केकरी ओर लइ लेहे? लड़िकन वाले के। समझदारी यही मा है कि अब तू अपना डायरेक्ट बात करा, ना दुआरे चारे फुआ मार। सही कहत हौ काका, कभौ भी बिचौलिया का ज्यादा इंटरफेयर ना करे दें। केवल लड़की लड़का बतावे भर के बिचौलिया राखें, ओकरे बाद किनारे कइके डायरेक्ट बात करें ना, यही तरह के विवाद आप सब खियाँ बियाहे में उत्पन्न होए। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।